धनवा लगउबे का? अरे हाँ, तो तू सबे लगा ले जा, कौनो दिक्कत ना है ना, ठीक है? और हम दो एक आदमी फोन कर देते ही और लगवा देंगे सब, ठीक है? आइके। हम बता देते, हम खेते बारी ना जाब बस। आई गए, लेकिन देखा जवानी चढ़ गया, चार गोड़े कुदरात बाटेन। अरे मोर माई रे। चला तोका बताई दे। नहीं चला, तू केकरे लिए बाबू? हाँ, घरे काम अपन नहीं करे का, दूसरे किए जाए, गोहूँ बानो। चला। नहीं चला। चला एकदम जो जितना चले को, चला। गिर जाबे हम तो। चला, जा, जितना चले को। तब ऐसे खड़ा जवाब देत यहाँ तो दे जवाब हमका जो नाटे, जिन करा, जो कौनो हमका कह दे, हुकुम चलावा सबको, जय दिन जियत ही जान लू, सबके मुँह में चाउर जाता है, नहीं तो काली हुए गोहूँ अगर ना भुजाए के चबात गऊ तो कहू। ओ, जा हमार बैग उग तैयार कर दे, हम जाबे। धनवा ना लगउबे का? अरे हाँ, तो तू सबे लगा ले जा, कौनो दिक्कत ना है ना, ठीक है? और हम दो एक आदमी फोन कर देते ही और लगवा देंगे सब, ठीक है? आइके। हम बता देते, हम खेते बारी ना जाब बस। हाँ, ठीक है, तू जिन जाओ, लेकिन हम और एक सहेज देते ही और जा हमार बैग उग पैक करा, हम जाबे। अब भाई तू चला जाबे तो फिर बाबू कहिहैं का कहते चला खेते। का तो कुछ न कहिहैं, तू परेशान न हुआ। हम जाब हम ना खेते, बता देते ही। अरे चलिन जाओ, का दिक्कत है हमका? नहीं, हम ना जाब, खेते ना जाब। बाबू कहाँ गए? बाबू पता नहीं कहाँ बाटेन, हम ना जानी। गाँव या खेत बहुत वो में। एक काम करा, जा बैग हमार लेके आवा, हम जाबे, जानती है? जा। ठीक है। आज नहीं कहाँ चला जात हैं बाबू जो। यहाँ तो हैं। कहाँ चला जात हैं यार? का ताई? हाँ। रनिया यार, यो रच के रोंद ना सका, रच के नाश कइ देन वो आरी रच के। अरे, जौन होइए तौन होइए, कहत ही। हाँ। बाबू, हम जा परदेस जाते ही, और रही बात धान के, हम आदमी कह देते ही, वो लगवा देंगे धान। कहो, हम ई कहत रहे, रुक जाते, दुइये दिन के बात रहन, कैसे होए धनवा यार? अरे, सब होइए, परेशान न हुआ, ठीक है? सब होइए। जाते मान सब वहाँ, वहाँ हो जाते, तो कहीं हमू जाए लागन, कि हमू जाए लागन है। का तो कुछ नहीं, हम तैयार ही और सहेज दे ही, तीन चार एक जोखू के लड़की के सहेज दे ही। हाँ। हाँ, राम सुमेर का सहेज दे, आगे लगवा दे ही। इसे अगली दाईं गया तो क्यों सुनत नाहीं रहन, जान ले अकेले मर गए। अब भाई सबका सहेज दिया, तू ना जाने। हम जा, हम इतना नहीं कहते, जा दुइ पैसा कमा तबे तो होए। चला ठीक है, अब जौन हो सके तुहूँ तय करवा लू, ठीक है? ठीक है। चला ठीक है, जा। हाँ, पहुँचे तो फोन कर देते हाँ, हाँ, ठीक है। आराम से जाया। कहा ताई? हाँ बाबू। बिहान तैयारी बनवा धाने के। हाँ, बेरन चरे के। ठीक है। हाँ, चला, ठीक है। हम जाते तनी मनाई की नहीं आए? ठीक बा, ठीक। यहू कौनो उ नाहीं, खाली सोवे और कहाँ या घूमे, बाकी और कुछ ना करे का है। का जानी कहाँ ससुर के नाती जाए, सब लुका जाइए, पता ही ना चले। हाय, का जवानी नहीं रही, नहीं रही तो मारत रही थे, 4-4 बीघा से अब हरे से ऐसे जोत के बहा देत रहे, कौनो जरूरत नहीं पड़ता मनाई के, लेकिन अब जौन अटे मारे यहाँ दुनिया बउआल चल गया, मारे यहाँ नाश कर दिया। दुलहिन, एक जने यहाँ ससुर के नाती का मौका नहीं लागत कि चला आई कहो, ओका मौका चला आई, कम से कम बोझ जोत ली चला जाई घरे। जब देखा तब वही परदेस में भीख मांगा था। का, का, का? का बेटे बाबू? का ताई? का बा? धनवा लागे कि ना लागे? का? धनवा? हम ना जाब धान लगावे। के जाए भैया? मनई कइले बा। मनई कहाँ से कैली? कहाँ से मनई करी बताओ हमका? गाँव मिली और कहाँ मिली मनई? कहाँ से कैले बा? का भाई, का रही? अब ये कुछ कहत नहीं बनता है। ये ची काव का है, काव न का है। ई बतावा हमका। का बताई? खाना ना खात जाबू? खाबे। तो खाबू तो ई बतावा, चाउर बंद कर दे फिर, ये जान लू। तोका सबको हम काव कही, काव न कही, सबको घर से बेघर हो जात, ठीक है। तोका सबको ना काम करे का, और ना खाली घूमे कह दे, और खाली का सोवे कह दे। हुकुम चलावा सबको, जय दिन जियत ही जान लू। सबके मुँह में चाउर जाता है, नहीं तो खाली हुए गोहूँ अगर ना भुजाए के चबात गऊ कहू। फिर वो तू चबा दे, जौन सब खाने वो तू खा दे, और का दूसर खा दे। काहे हम चबा? हम जब कमात हई, हम जब बोझ जोतत हई, हम काहे करे चबा? हाँ, ए उमर में खटिया तोड़ा का बताओ, तो कमात। कहाँ गए नहीं सब? लगते चल। पता नहीं कहाँ गए, जाहेरा। पूरा गाँव तो आज भी चला आवत है, का जानी कहाँ चला गाँव, एकदम मारता, एकदम जिंदगी खराब कर देता। तो हमरो खराब हो गया है। काहे का? काहे का? कइसे घर में शादी कइसे हो पाई? हाँ, हाँ भाई, घर में शादी करे तो का भाई खराब होइ जाए। हमरे सबके जमाना में रहन से आवाज नाहीं निकरत रही, लेकिन अब तो जौन जमाना आइ गया है, साथे खा, साथे बैठा, हम तो बर्बाद होइ गया। कुछ बना है? नाहीं, ये तो कुछ ना बना है। इतना गर्मात है, के बनावे? साफ जवाब आ, खेते बारी न जात जा? नहीं। ठीक है फिर, दे देते या दिया है। ठीक है, दे दे। का बताई हम, जौन टारा इसे बात होत, ये जान ले कि कुछ कात नहीं बनता है, नहीं तो कोई ये कुछ कौनो दी। गैस तो भरा ना सकत है, चूल्हा पर हम ना बना पाउब, ठीक है नहीं, इतना गर्मी आवे। हम का दी सारी जिंदगी में तोरे जौन अटे दादी जौन अटे, हमेशा जौन अटे चूल्हे से बने खवाई। तो हम का करी? तो कतौ को गैस चाही, तो का चाही, का बताई हम? जब तक गैस ना भरे तब तक खाना ना बनाउब बस। हाँ ठीक है, खाना की मेरा है, घर में खाना बंद रहे आज के बाद से, हाँ? हाँ, ठीक है, अब ना बाहर से मंगा के खा ले। हाँ भाई, का ले भाई, सबको भैया करोड़पतिया का मंगाई, हम चलता है। चला रहो जल्दी, कहीं नहीं बैठो का। ना जा, जा, देखी के का करत है, हम और कुछ करब, जा, कुछ करबा न करबा, जा एकदम सब खेत बारी सब लिपा जा, सबके जब ऐसे जवाब आए तो जाए, और उनका ससुर के नाते लियारा अगर मिल गए ना तो मरे लाठी, मरे लाठी मारब काट के बहा दी। तानी पता नहीं कहाँ मुहिम करके लगाए भाग गया थे। जाई देखी भैरवत बताई, मिल गया ना तो बताए के। जा, सब तो ये रंगबाजी नहीं है, तो जा जगह जौन काय कोई काऊ, ये समझ लिया, क्योंकि जौन आटे ऊ नहीं रही है। कि यह लुकाता। कहाँ रहे हो? ए, कोई ना, दादा, हम दादा पाइप खेते लग गया, पाइप पिए ना। कब लग गया बे? कब लग गया बे? वो धान एक लगवाई, पूरा मनई आ गया। लग गया तो तुरंत यार, एक हाथ तो तुरंत। हम कहते ही वो ट्रैक्टरवा खड़ा है, कब पनिया लगौबे तो कब जोताई, हमका बतावा। और बिछा दे। बिछाए के बे उगते यही। कितनी लगी है? अरे तीन चार ठी लगी, अब लग जाती के खी। कहाँ तीन चार ठी? हाँ, वो जितनी है उतनी तो आइए आए बे। कहाँ रहे अबे तक का? अरे फिर से देख ले, अब लग गए दादा और। कहाँ गए लक्कू चंद? अब हमका का पता, तुम्हें सारी थोड़ी आए ने। ठीक है, ले चला, खेतन चला पटा। हाँ, चल। जाए, आपे चाहे करे, चाहे जिन करे, इतना तेज घाम लागत है, आपे लगावे या ना लगावे, मनई कइले अगर लगावे खोए तो ठीक है। और मारे उबिया ले हैं, जाते चाची खिया में नहीं रहबे, उबे शाम के पात दे दे खाई हैं। तब बंद बुलाई गए, बंद हमसे हम होबो ना करे। बंद कइ देना, अब यहाँ मेरे जीव पड़ जाइए, यहाँ के मारा मारा कौन कैसे भगे। तो दूजे ने यहाँ सारे घूमत रही है, कोनो काम वाम है नहीं उनका, धंधा नहीं होता है। बहुत गरमाता है, बहुत गरमाता है, भगवान का निकाल चाहता है। सब काली गरम काय कइ दे तू सबका। अब हाँ, दादा देखे पानी लगाए, कहीं पर ले जाओ कहीं। हाँ, ले चल जल्दी। हाँ, ले चलती दादा। का बुढ़वा सुढ़वा देखा कुल छीट छाट दे तबे, लेकिन इन्हें मारे हैं कचर कचर लगाए हैं, कहीं ढेरन छीटा कुछ करिए ना, बस ये बैठे बैठे खटिए तोड़े हैं, कुछ ना। ये बुढ़वा सुढ़वा दोनों दिन मर जात ना, उस दिन लड्डू बाटी सारे 10 किलो, इसे जीत गया है। छेड़ दे लगवैया आवत हुए। एक आध बुढ़वा सुढ़वा बताई थे। और चाची का करती है? का करत है बिटिया? हाँ। तो फिर बतावा का करी हम? हम नए नवेली दुल्हन नहीं, हम जाई धान लगावे, बतावा। नहीं बिटिया, धान तो नहीं लगावे के रहन तोहका। आज ये पुरानिया हो, उनका भेज दे होते। हम कहते तीन चार ठी मनई कइले, इतना तेज गर्मी है, इतना तेज घाम होता है। हाँ, ये सही है, दो चार ठी मनई कइले, आज ये पुरानिया है, उनके पतोहिए, उनके लिए चला जाए। अब तू नहीं आ, तू अपन घरे काम करा, रोटी पानी करा, और सब जनी जा लगावा, या दू ठी मनई कर ले। और ये देखत है चाची, 4-5 साल तक निकलती ना बहरे। हाँ, सही है बिटिया, हाँ। सही है। भैया दुल्हन, ठीक है बिटिया, का करी, तोरे बुढ़ऊ समझावे परे का? उनके ना समझ में आए। अब चाहे भतवा दिहे खाए बिना और चाहे जिन दिहे हमका। हाँ। लेकिन ये चाची, भतवा बिना पेटवो ना भरता, हम भतवा खाबो करी थी, अब रोटी ना खा पाई। नाहीं बिटिया, रोटी खाए चाहिए, का चाहिए, अब ये तो बात है, धान लगावे नहीं जाती है, का हम तोका खान ना देबे। हाँ, कहती थी अब खाऊ, लेकिन ये भतवा बिना पेटवा ना भरता, हम भतवा खाबे करी थी, अब रोटी ना खाई। ना तो अब का करबू, हम लगावे ना गऊ, बुढ़ऊ का पास हम चावल ना देबे खाए क्या? नैहरे से ला लेबे, एक आध किलो लावा करबे, तनी तनी बना के खावा करब आपे। अरे नैहर से का दिन लाऊबू? हाँ, ये सही कहत या। उनहु के लड़किया बच्चा है, उनहु के बिटिया पतवा है कि नाही? तो हम भाई गोहूँ बनाउब, चलते बैठे बैठे, और आपन जाए। चला गेहूँ हम बना दे, यही बहाना नहीं बैठी रह दिन में, चला उठा। चला उठा, चला गेहूँ बन जाए, अब चक्की भाई आ जाई। सुना, कहत हई। हाँ दादा। अब एकरे बाद कपड़ा इसे मोड़ लिया, पहिन के आ जौन पतलून, ऑयल परा चला ओका बराबर करा के। देखा दादा, पाइप फैला बटोर के पानी भर दे, भेजे लिया जाओ, का कहीं दादी घरे। काहे? का बे ना का तू ना काहे को बता चाहो? दादा खाब चाहिए, लेकिन हमारे में पानी ही मना गया दादा, का कहते तभी ये। हम कहते पानी में ना हिलबे त के हिले, लक्कू चंद बना के हिले बतावा। भैया गा, हाँ। अकेले का करिए बताओ? अरे बराबर कर तू, हाँ, तू जाता है। तू तो नाती ये मन का तू, कैसे नहीं बा? हमको बताओ। अरे। चल हिले, अंदर चल। रुक। अब कैसे नहीं बा? तो कहीं लायक रहा बा। चल। दादा, रहा देता, ए दादा। नहीं ले। ए दादा, हम ना जाबे, ए दादा। अभी चल, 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 हिल। अरे, हम ना जाब, दादा, ए। हिला दादा नहीं। नहीं, दादा, हम चाउर के खाए, चाउर के खाए, पहले हमको बताओ। हम खाब, दादा। हाँ, चल, हिल पहले, हाँ। अरे, हम ना जाब। चल, हिल पकड़। अरे, हम ना जाब, ए दादा। हिला ताकि नहीं? अरे, दादा, हम ना जाब। हिला ताकि मुंह डंडा डाल। अरे, अरे। चला। अरे, ए दादा, अरे, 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 भाई, बकुला का, अरे, चल, चल, हिल। अरे। बराबर करे। क्या करी? एक बराबर कर तू। भैया, गलत ना। ए, हाँ? हाँ? कहाँ रहा? मनइया कहाँ गए? मनइया वहाँ सवाए हैं। आओ, बिरनिया? बिरनिया वहाँ छीटी तो गतिया लगावे, तब तक एक लाख छीटा, तो बराबर कैली। चला का छीटा, रात में, दुनिया हम जाई देखिए, कहीं बिरनिया चलिए, उठाई लेते दादा। नहीं, चाहे रात दुनिया का बराबर कर, हम आवत है। हम आवत है, पहले जाई, जे चाउर का वाली है, उनसे निपटी आई, चले बताई। अरे भाई दादा, आसार ना। ये एक तमाचा मार भाई दादा, ऐसा मार दादा, बराबर ना कर सकता है। भैया, पाइप फैलाए का औकात है, पानी लगाए, मेहनत हिलन थोड़ा का मन जानता गीत गीत आज। अब तो खा रहा था मेरा चाउर, एक जौन घरा बैठी है तो भाई जी, एक एक चाका ऐसे एक एक गपी डाल डाल खा लेती हम सब। थोड़ी खाए थे, एक चाका हम तो थोड़ के खाए थे, तो खाए। आधा शक्ति लगाओ ना। तो हमका क्या कहता भौजी, क्या कहा? तू करो ना, उन्होंने दादा साड़ी का लिया होता है, बुलाओ ना, बुलाओ ना। हमके तो बस घेरा गिरा बता रहा है, लाठी मार पर बबुआ ना। अरे दो तीन लाठी और खूने तो नहीं जा, खूने दुनो सुधर गया। अरे यार, तू कसाई है, पहले बतावा। तो काम ना करे, छे भाई खावा ना। अच्छा, पाइप पाइप ना लगे, फैलाए बटोरे का औकात पानी लगाए, मनई गिन के लाए। मनई गिन के लाए का, मनई को फिल्म गिने के रहा का, दिहाड़ी ले ये सब। चल बेरन ला, चल। चल, ते कहे के ते बिगाड़ था भैया। विदेश से ना आवा, आवा, खेते मिलन तोरे शर्म लागत है। तो ज्यादा ही बिगाड़ था, मारा था, तू बोलता। गोड़वा जल्दी जल्दी उठा, धर, जात ना। हाँ, बन गई हूँ, लेकिन ये यार गरमतान संझा होइ गया, चली घरे आराम से। अरे बैठबू ना? अब का बैठबे, दिन में बैठी रहे चाची। अरे बैठा। चला फिर बैठ जा तनी देर। हाँ, रखिए देरी बैठा, जाऊ का करें के बा? हम बहुत थक गए ये। का करती रहू? हम कुछ ना करे तबो थक गई। आ भैया, ई जवानी पे थक गऊ? अब का करी? हम तो बुढ़ापा ही इतना खर्च बहाई देत है। का जानी कितना थकाइए लागत हमरे। ले आ, अब बताओ। हाँ, बहुत गर्मी बढ़ जाता है। जितना बरसात है, उतना गर्माता है। हाँ, आज निकला हमारे घर। तगड़ी है, बहुत तगड़ी है। हद से ज्यादा। ये दुल्हन? आय? का करते कुछ ना, चाची के तनी गेहूं बनवा दे, वो बनवावे लागे है। आ जौन धनवा कहे लगाओ, गोरनिया चला उचरवा जाता हो। तो जब कहीं बुढ़ापा मनई कह दी तो का करी, बनवा दिन। अरे बनवा दू, ठीक आटे। ई बतावा, अच्छा ई बता दू हमका, धान नहीं लगावा जाता है घरे में? अरे लगावा जात नहीं, सोझर जाता है, काहे लेकर लिया जाता खेतवा में? हम खेतवा में नहीं। जौन पुन्नन पतोहिए हैं, उनका लिया के जा। का बताई, सब हमका इसे घरे के मनई अंदर ही पड़ाए हैं, कोई हमका पड़ावत है, हम कहती दुआरे के मुहारे यार लगा दे, क्यों देखत ना है ना। अरे देखत ना, लेकिन मनई देखिए तो का कहीं नहीं पतोहिए के लइ जाके खेतवा में धान वान लगवावत, अपन नहीं कह जाए। अरे अपन दाना पानी करिहे और खाना पीना बनइहे। का तई? तू का कहत है? ए! अब दिखाई तो का। आज तो लगता है खैर ना है ना हमारा। चला, चला, जौन आँधी है, चलती है, चला, दौड़े केतना तेज है। थक गए। का जनी कितना दौड़ावत आएन, बुढ़ाई गए, लेकिन देखा जवानी चढ़ी है, चार गोड़े कुदरात बाटेन। अरे मोर माई रे। चला तोका बताई ते। नहीं चला, चक्कर ये राबू। हाँ, घरे काम आपन नहीं करे का, दूसरे किए जाए, बहू बन मर के, चला। नहीं चला, चला एकदम जो जितना चले को चला। गिर जाबे हम तो। जा, जा, जितना चले को, अब तो कहाँ से छोड़ दिया, जो हो तो देखा जाए, चला।